अरे मोरी माई रे, एका दशा देखा, एका मारे कुल गन्हवा के धई दिही हैं। उनके कहे रहे कि आपन धई के जाओ पराते। बाकी समझ में ना आया एको कि हाँ, एका देखा, एमे कुछ सरसों फरसों कुल लाग बाटे, ये का बताई हमें है। का भा अम्मा? का एका एकदम कोढ़ियाई ना हो। का कोढ़ियाई ना आया? इतना बढ़िया घरे है, का कोढ़ियाई ना आई आया? देखा था कुल काव लाग बा, ऐसे सो रहा था, पितरी के बर्तन चाने ना चमकत है। तू कभो बड़की के शिकायत करू है, करबे करबू। ओ यार हिन तबे पियरी छाए से, जब हम घस घस माजत रहे, इतना उज्जर रहा ही परात। अरे जब से गए तब से हम खुदे देखा था, ये इतना खराब बाटे ये। ओ नहीं सब अब तरफ से देखा, बोलबू। अब देखा इतना सरसोइयो लेके आई है, रखा हटाओ है। के ना हर जाते। अरे देखा जी, एका बड़ा कीमत बा। कीमत बा। हमसे ज्यादा कीमत बा का? ए, तोहार कौन कीमत बाटे? अच्छा, हम कहे आए हैं कि जब गर्मी दिन रहा, भैंस लागत रही जवन हउए, हाँ। तो आए रहन सूरत से, सब दही माठा मार ढकोलत जात रहन भर भर कटोरा। हाँ। तो अब बोलाई ले जाए हाथ दही और जौन हउए बलियो लिए खेतवन तोड़त जाए ना। ए, तो का खइहन, काहे खइहन? काहे ना खइहन? बलियो ना खाए हैं, बलियो तोहा खाबू है। नाही, हमहू नाही खाइबा। अब कह दावे जाए, हाँ, बाटे उटे खेत साफ कराई। तो रहे दे ना, हम केहू दे देबै है, केहू दे दे, अपन खाए काटे साफ कर दे। इहे त कहबे करबू, केहू के दई देबै, काहे केहू के दई देबू? अरे घरे गाड़ी भर परिवार रह के केहू काहे दई देबू? ई बतावा, उ सब परदेस हन, परदेस इहाँ न कमाई जिंदगी करे। भर तू इहे समझौता ही खाली करावत हू, कभौ ना कहबू कि जवन हउए, हाँ, चला बहिनी, कई करवाई ले, तो तू ही जाई करा करा, तोहरे जांगर अरे, इतना तो हम ना। का कहत हई है, खात तोहार लड़के हन, तू खात हऊ। अरे, हमहू जोन होए, हमहू करब, हमहू खात हई, त हमहू करब उमन। तो तीन का आए। तो मुखिया सबके पता न तो जब छोटवार है, तो हमार लड़किया खाई, हम तब खा तू तो जिन सब जा ना। तब हम तो ना जाबे, हम तो ना जाबे। जाए दे, तू हाँ, छोटवार हम तो ना जाब। घर में तो करबू न कमवा। हाँ, घर के जितना करत ही उतना ही करब, ओसे ज्यादा ना करब। जब ले जंगलवा तले हम कई लेबै है। बड़वार लोगिन लहरवा मारे परदेस, और हम छोटवार है कि यहीं घरे रगरी। तो तोरो आदमी कहीं जइहन, वो रहू के जना कभो कुल तोहरे देन बा। अगर आज तू चाहे हो तो मेहरारू घर रहतिन, आदमी जातेन कमातेन। चला, समय आए तो उनके सबके रोके लेबै है, बाकी भाई जाए दे, तोहू के जाए हो। रोके का, तोहू चली जा। काहे दे तोहू के या जा, तो हम काहे चली जाई है? ओ काल लिया जाई। हम सब, तू संभाल लेबू, हमार अरे राम रे, दिन भर ऐसे ऐसे ठकठकावत रहते न, हमें का लिया के जाई हैं? अरे नाही, काहे ठकठकाई है ना? ई घरे तो बैठा हन, 1 रुपया कमाए के ना धमाए के, मनई कहाँ जाए घूमे? जाए इतना तकलीफ जिन कराई है। तू अपने बड़की पतोह कोरी चली जा, बस हम ये जानी थे। देखा, बार बार इहे हमके जिन बतावा करा, समझो। तू जिन रहा हमरे लगे, तोहार आदत देखी त खाबू इहर गौबू उहर। तू जिन खियाऊ ना, तू जिन खियावा, हम बनाई खा ले। हाँ, बनौबू खाबू। अरे, अपने घरा में ही है। अब कहाँ तोहरे घरा बाटे? जौन चूल्हा तू बनवत हो है। हाँ, अब हो बनवे देब अपने चूल्हा, हमारे चूल्हा बनाई खाई। कैसे तू हमरे खाबू? हाँ, कह दू है। तोहरे इसको बुद्धि ज्ञान बा, ऐसे तोहरे माइयो के इहे तोहार भौजइये कह देई हैं कि के तोहा खियाए, तो का करू, तो वो बेचारू का करी हैं? जौन दिन हमार भौजइयन हमरे माई के कह देई ना, हमार भैया से पकड़ ही अरे, तो आखिर का तोहर केहू के मेहरारू हो, केहू के पतोह हो है, तो तू काहे ऐसा करत हो है? सही ये कहा था, सही बात, ये सब मिर्ची लागत है। मिर्ची, एमा मिर्ची वाली कहाँ बात बात है? अरे, तोरा बुद्धि सीखा, पढ़े लिखे हऊ है, ज्ञान सीखा ही है। अब तोरे वैसे तोहरे मुँहे के लागे, तू इतना पड़पड़ात हू, हम इतना बोल ना पाए। अरे भैया, हमसे ज्यादा तू बोले वाली खुदे हऊ है। नहीं, हम ज्यादा बोलब ना, हमार है कुल्हा देखा बन नहीं पिरात बाटे। ए, तो बोल, हाँ। मुँह बोला था कि तोहार हेनाने कुल पिरात है, का मतलब बा? चला ठीक बा, हम जात हई, लेकिन फोन कई दे, आवत जाए 6 महीने, वो सब घरे रहे, अब 6 महीने हम जाब सूरत रहब। जा, जा, तब तो अच्छी बात है, उनका से बोलाई ले, हम जाब। तो तू जा ना। हाँ। जा, तू जा, कहिए जाबू? जहिए कहा वहिए चली जाई, टिकट निकालत है, हम चली जाब हाँ, तो सूरत। जा, चली लेकिन पहले उन्हें से बोलाई ले। तो वो सब आवे चाहे जिन आवे, तू जा। जौन दिन रगड़े के पड़े मेहररू के खेतवा में ना, वो दिन भाग छरछराई जाए। तब, तब भारी पड़े। अब तोरे रहते बोलावत तो कहिए कि जान की बोलावत है इनके। जो तो आए तो जब रूमवा खाली करी तब हम जाबै। अरे तू अलगे रूम तो उनके से के गाड़ी पकड़े, हर सम गाड़ी पकड़ब, हम चली जाते, वो सब आवे हाँ, तू जा। हाँ। तू जा, कह देबै कि भैया हमार तबीयत बहुत खराब है, जल्दी से आवत जा। कह हमरे घटका लगा बा, ऐसे कहा। काहे घटका कही है? जब कहबो हमरे घटका लगा ना, सब दौड़ जाए, "अरे हमार माई बीमार बा, अरे हमार माई बीमार बा, जल्दी जल्दी तू आई।" पागल हो गल हो का है? हम चली जाब सूरत। अरे तू चली जा तू है ना, हम बता देना भैया, काल हमसे झगड़ा के रहे, चली गई। दोनों हाँ, नहीं, तू खाली ये कहो हमरे घटका लाग बा। घटका कहा तो जब यहाँ देखे तो तोहू चार गारी दे हैं। हम चली जाब, सुनब का गारी अरे ना सुनबो, हम तो सुना। अरे काने ना सुने, बस गारी आवे चाहे जौन मन तवन करें। तोहउ बगैर बुद्धि के बाटू है। तोहार माई तोहार बुद्धि नगर सिखाई नाई तब। चला ठीक बा, हम जात है, फोन कइ दहू। मोबाइलिया दा। मोबाइल थोड़ू लेके बैठी है। तो का मोबाइल रखे? अच्छा, जाती मोबाइल लेके आई। जा लेके आवा, हाँ। चला ठीक बा, जाती लेके आई। जा। तो हट जा।